तब चला जाए। गोहरावा देखा कहाँ बा? कहाँ गए रे? भौजी! क्यों रे? आवत एम्बुलेंस है तो एम्बुलेंस कहाँ से आवत? अरे, इनके बने हैं। हाँ? का बनावा? का दादा? नीरज का कहे? No, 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 no. ई कवन फैशन है वीडियो बनावे वाला? अरे जाए दे, होई जौन बात है, जाए दे। बतावा, ई बतावा, खाना लेके आऊं, कते पहले तो खाई। ए, उ कहते, हमका थोड़ा चावल कम दो, दो रोटी ले चले। तोका ना कुछ पता है कि नहीं, आज सोमवार है, और वहाँ से हम व्रत रखे ही हैं। हाँ? हम व्रत रखे ही। अरे भैया, व्रत रखे हू त तू अपना भी तो रखे हू ना, हमसे खाबे करबै। तो तू सने खा जा, तो जाके बनाई ले जा। आज हम अन्न के हाथ न लगाउब। का? अन्न के हाथ न लगाउब। अन्न के हाथ न लगाउबू? न लगाउब। तो खनवा के बनाई फिर? तू सने खाबा, तू सने जाके बनाई ले जा। ई कौन मैटर है इनकर यार बाबू? हर सोमवारे के भूखी रही है तो मतलब खाना मत तो बनवा। अरे तो भूखी अगर खाती नहीं तो और खाती तो रही है। अरे तो मतलब हमसे उपवास है, मरत बाड़ी तो भूखी अंकरे खाती वो तो खा खाती मरत रही। तोहार भूखिया रहे का मतलब वही है। हम जानत हई, सब जानत हई, सब जानत हई क्या? भौजी चाहत हई ने, चार दिन ना बनउबे, बाबू, हम देवरवा खाए बिनु मर जाए, भतार लेके अपने रही। अच्छा, मतलब इतना पता चल गया है, ऐसे हम कुछ ना सोचे ही। तबे भूखी जाता हुआ, तोहार भतार जियत रहा है। अरे, ससुर खात हम बहुत नहीं। काहे बनवत नहीं आई? अब पता काहे ना बनवत? अरे, तो भूखी रहू, तो खनवा तू जिन खा, खनवा बनाई सकत हू। नहीं, हम ना बनाऊ। कहाँ कहीं न छुआ बनाए अन्न के? अन्न कहाँ खाना लगाई भाई, ई बात है। अरे भगवान, ये सुना देखबटी मेहरारू, मतलब भूखी है तो कुछ छू बंद करे। हाँ, ये और पाप लग जाए बाबू, अगर अन्न छू ले तो। और पाप लग जाए भाई। पाप ना बहे का कुल लग जाए, मतलब घरे के बनाई भूखे मरत रहा है, खा के तू मर जाए, तो वो तुहार भूखी रहे, वो सफल आ गया। ए बाबू, भगवान, भगवान को साथ देगी, पाप लग जाए भाई, का हाँ, सही कहा, सही बोले। हाँ, सही बोले ना, सही बोले ना। अरे समझावा बेटवा। हाँ, समझाई हम यार बाबू। तोहे को का बढ़ाए बाटे? हम का बढ़ाए बाटे, हम कहते भूखी रहो। का जनी कहाँ से तू राजू, ओकरा में का बताई, ये देख कर अभी आवत हो। हम देखे रे, तू देखे रे, तू से कहा चला बेटवा, एक लड़की बा, बड़ा सुंदर लड़की है, एक बहुत बचला कई ले, एक लड़की मिले ना, एक हो दुनिया भरे के पता ही लग गया, अटकाई दे है। दुनिया के पतोह देखे बाड़ी रे, भूखी यही खाना पीना बनाई के, अपने मन के दाई के, अपने बाबू दाई के, देवरे दाई के, ये घरे सब गान खाना दे खियाई के, तब अपने कुछ बना खा थी। अरे भूखी अहिन ते कहा कि हम कुछ छूबे नहीं करबई, अन्न के हाथ न लगई ही ये। हाँ, तो कहा था आज बनाई ले जा। यार, तुम्हार भूखा रह ये कुछ फायदा है? बताओ, बढ़िया बढ़िया ऑर्डर करी, बढ़िया बढ़िया चीज मंगाई, कहूँ पिज्जा, कहूँ बर्गर, ये सब मंगाई मंगाई के हम खाई थे सोमवार सोमवार व्रत रख के। और इनका तनिक काम काम खबर ना होता। और ऐसे करी यार, और मंगाई हम भी कुछ समझ नहीं अबे नहीं आवत है। No, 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 no. पेट भी भर जाए, मन भी भर जाए। ये भी हमका खाए हो गया समोसा। आज हम समोसा ऑर्डर कर दे, बर्गर तो कई दाई मंगाए के खाए चुके हैं। आज हम पहले समोसा मंगाए। या भैया, ऑनलाइन ऑर्डर हो गया है, अब वहीं आधा एक घंटा में पहुँच जाता है दुआरे। पेमेंट कर दी ऑनलाइन। हो गया। अरे वाह, भगवान करे ऐसा घर दुआर, ऐसा सास ससुर, ऐसा मनसेधू, ऐसा देवर, सबका मिले हमरे जैसे। जौन बाटी इतना बढ़िया घर मिला है, कितना बढ़िया से हमका सुकून मिलत हर हफ्ता में, हर सोमवार भूखा रह के। अरे वाह, अभी ऑर्डर आवे में आधा घंटा लागे, तब तक हम चली आराम कर ली बढ़िया। जी न पाओ, मतलब हम कुछ समझे ना, थोड़ा डिटेल में बतावा तो। राजा, और सब चीज अपने बाबू को लेकर हम ले जाए, हमारा हाथ में। बहुत डर लागत है। देखा, नो, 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 अपन हाथ तो बिल्कुल नहीं, हाँ? हाथ तो बिल्कुल नहीं। ये मूर्ति मंगाया हूँ। एक नंबर के। जय भोले अरे बाबा। जय भोले, जय भोले बाबा। ला खोला देखी। नहीं, हम भाई, इतने मासे मारा। अरे। रुक जा। अरे भगवान को गुस्सा जाइए, वो ना कह आराम से, आराम से, मूर्ति टूट गया तब। अबे खंभा खोले दिया। खोल ससुर। खोल। रुक, भौजी, रुक। ए, क्या खोल के बे, खाओ मजा बा। फूट गया मूर्ति के, काहे के? ए भाई, ये खोल रहा है ना। रुका रहा भौजी। ए बाबू, बाबू। महकत है तो बे। ए बाबू। हाँ? एमे कैसे समोसा महकत है, समोसा? हाँ बाबू। हाँ, सही कहता, निकाल, निकाल, निकाल। निकाल भाई, निकाल। खोला, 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 खोला। एक बाबा। खाली ले। एक भाई, पे। ये बाबू, ई तो समोसा है हो। समोसा? हाँ। खाई ले। ई समोसा। चल सारे, पहले मैं धर। इनसे पूछा, पहले इनसे पूछा, तबहीं त कहिन कि हम अन्न का हाथ न लगाओ, भूखी यही। अबहीं के समोसा मोसा पार्सल मंगन, ओकरी बाद इतना बड़ा झूठ बोलता है इनकी, शंकर भगवान मूर्ति मंगाए पूजा करे बिनु, हाँ? ई समोसवा के खाए? अरे शंकर भगवान चढ़ावे बिनु। हाँ, शंकर भगवान समोसा चढ़ाए गया था ना? हाँ। इनका समझाई जा, अपने मनपसंद का ना लइ आई बाटी, तोहरे मनपसंद का लइ आई। पतोह रानी, पहले ई बतावा तू। पूछा। हाँ, बोलो। तू तो कहू हू, हम अन्न के हाथ ही नाहीं लगाइत, और तू मंगाए बाटू समोसा, ओका कैसे हाथ लगाऊ तू? तो कहाँ हाथ लगावत ही? हाँ? तो कैसे नोका खा तू फिर, और कैसे चढ़ाऊ तू? अरे भगवान चढ़ा के बस इतने काफी रहा। ओहो हो। ए बाबू, हमका दाल काला लागत बा। पूरा दलिये काला है। पूरा दलिये काला बाटे, तो पूरा साफ साफ दिखात बाटे। ये हर कुल मिलाए के भूखी रहा था। कुल मिलाए के समोसा मंगाए बाटे अपनो खाए खातिर। अब हमका तो का भूखा है। उपवास है, मरवाइया है। ये भूखी रहा था, तो ये खाए भी नहीं रहा था। भूखी रही थे, झूठ ना बोल। कवन भूखी रहा तू, ये भूखी रहा तू, हाँ? समोसा मंगा मंगा खात हूँ, उ सरवा का जनी कौन लौटा रहा साला, एक तो का समोसा देत बा खाए खातिर। अरे ऑनलाइन आजकल सामान आवत है। कवन ऑनलाइन सामान? ई समोसा कहाँ आवत है ऑनलाइन? जौने मंगउबा तौने या, दालो भात मंगउबा ताए। डिलीवरी आए, हम तो सोची हम तो चाचा बन गए, हमार तो खुशी के मारी छाती एकदम चौड़ा हो गया है। समोसा मंगा मंगा खाते नहीं आए। इनकर तो चल, हमरा तो समझ में आवत हो ना, भात हमार भूखी रहे, इनका समझाओ ना, भेजा अपने नैहरे जाए, इनकर रहे जरूरत नहीं है। हाँ। नहीं। एक काम कर, जा पहले, जब हमका सबे का पूरा बनवाए खाए के है, जब हमका सबे का पूरा बनवाए खाए के है, तू रहबू हियाँ, हर सोमवार भूखी रहबू, समोसा मंगाए मंगाए खाबू, हमसे उपवास ही मरबाई। ए बाबू। ना, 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 ना। हम तोहार बहुत देख ले, हर सोमवार तोहार ये नखरा रहत है, हम खाना ना बनाऊ भाई, हम खाना ना बनाऊ, जेका खाए को जा बनाए खाए। हर सोमवार भूखी रही है। जा अपने नैहरे। नहीं, हाँ, हमका छोड़ दे भाई। वही जा भूखी रहा। हम ना बनाऊ भाई, अपन बनावा भी। जा अपने नैहरे। गोड़ ओड़ जिन गिरे। नहीं, तू करा चाहे जिन करा। हम तो तू बियाह के बाटे। तू जा घरे हुई अपने नैहरे आराम से रहा। चाहे भूखी रहा, चाहे जिन भूखी रहा, चाहे समोसा मंगाए खा, चाहे जो मंगाए खा। आज बाटे का होबे करे? ये तो भूखी नहीं। हाँ, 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 भक्ति, भक्ति। मारा सारे 20 चप्पल। इनका सारे चोकर नहीं। सारे पहले बाप का देव कर खाए खाए कौनो चीज। ए, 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 देखा। भूखी है ना? अन्न के हाथ ना लगाओ चाहिए, समोसा है। तुम्हार चोआ है? ए बाबू, गलती हो गई। गलती हो गई नहीं। मार चुआ जाए। अच्छा, क्यों मार दे? पहले ये खाना बनाओ। क्यों रे? ना, ये अपने खाना ना, जा जिन यार, उतना बहुत ज्यादा हो गया भाई। मार चुआ बाबू, मार चुआ। भूखी है, जा, जा। जा, जा, भूखी, जा। खाना बनाओ, बोले, जा। अच्छा, ठीक है, जा। भूखी है ना? भूखी जा, जा, जा। खाना बनाओ, जा। जा जल्दी। जा, जा, जा। ए बाबू। चल रे। No, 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 no. अरे, जैसे तू चला, सर, तो मेहरारू चला कहाँ है? अरे, बतावा भला, हमका तोका कहे जा खाना बने खाए ले पुनैया। अरे। अपना भी ने समोसा मंगाए, तो कहा जाना बाबू, दुइये फरहुम थक गया, तू नाहीं फिर अब है, आधा घंटा लेट भा होते बस समोसा। लेकिन एक बात है, पतोह मानत है अपना सबे के। समोसा मंगा रही खाए खातिर, देखत है? अपनो बिना मंगा रही है। हाँ, अपनो बिना मंगा रही, बहुत हरामी है। ओके जाके समझाई दे है। एक नंबर लड़वही मेहरारू है। देखत है, समोसा मंगा मंगा खाती है। तबै तो हम कही सोमरवा बिना खाए कैसे रहत है ये? बाबू। बहुत ज्यादा हो जाता है।